निकलवा दे रहे हैं। एक ही मैडम ऐसे भाग रहे, नौ भगाई दे वैसे। तो हमें सब खेले में मजा मिल जाए। हाँ। तो ऐसे तो जौन जौन पूछे को ना, पूछा जाए भैया। अरे तो बताए तो पहले जौन जौन कुछ बता। उहे तो चाहे हमें सब, क्यों के चाहे? अगर हमें सब खेले कूदे के बा, तो वही करे पड़े हमें। मैडम जी भगाए दी पूछ पूछ के। हाँ, ताकि उनके नाम खुद ले भाग जाए। अच्छा। लेकिन अगर बहुत तेज मैडम हो ना, तो मारबो करे हमें सबके। तो पासा लगाए दे तो वही जे खेला बंद के। तो बाबू झूठ बोले पड़े। जो निकाले उनका। हाँ, कह दे बाबू पढ़ाई ना पाते। चला ठीक बात, पगलवाओ जाए ना। अब कुछ देर तू पगलवा दिहे, कुछ देर हम पगलवा देबे। ठीक बाटे तो। लेकिन चलिए। जब मार खाए लेबे बचाए तब कहा ये नाहीं कह रहे हैं, तो तू कहा हम कह रहे हैं। जब तू मार खावत कहे तू नाहीं कह रहे, हम कह रहे हैं। ठीक बाटे, तो और अच्छा बाटे। जुगाड़ से काम करियो ना। हाँ, तो अब चलिए देखी, पता नहीं भाई मैडम आई ना आई, जरा पहले बैठ जाए अपने रूम में। चलो बैठ। अरे भैया, अरे मैडम जी, काहे ना आए हैं? अब मजा आए। बैठ, पहले बैठ, बैठ, बैठ। ए, मैडम जी आ रही हैं? आ रही हैं, घरे कुछ सामान भूल के गई ना, नहीं। चल, हाँ भैया, जब तक ना आया है ना, चल मजा आए ही। अब तो ही होनी है। हमारे देखे मैडम जी लगाए गए नया बैग। ए, तोहरे पे ना है भाई। हाँ। मैडम जी के बेंच है। मैडम जी कुर्सी ना। अरे, चले तो। कैसन ये मार मनई है? अरे बेटा, ये तोहार लोग के पापा हैं का? नहीं मैम जी, पता नहीं के हवाई। नमस्ते करबा। का डंडा लेके भगा दी तुम मार के। नमस्ते मैडम जी। खुश रहा भैया। नमस्ते करो, गोड़वा गिर जाबे। अरे मैडम जी नमस्ते। अरे, अरे, खुश रहा भैया, तू सब पढ़े आई है का? हाँ। ऐसे नमस्ते करबा, कुल एक खसक गया था। ए भैया, तू सब पढ़े आई है? बताओ। हाँ। नाम हम लिखावा बा? हाँ, नाम लिखावा बाटे। त ए लड़कियों, किताब उताब निकाला जज्जा। अरे मैडम जी, वो भयंकर भूले बीमारी में गिरे। हाँ मैडम जी, हमरे बहुत भूले के बीमारी बाटे। कब से बा? काव कब से बा मैडम जी? अरे तोहार भूले के बीमरिया कब से बा? आव कब से मैडम जी? अरे भूले वाली बीमरिया, सही में एकदम भुलक्कड़ बाबा है का तू भैया? हम बाबा हई। भुलक्कड़ बाबा। भुलक्कड़ बाबा हई। हाँ बचवा, तू इहे समझ ले। आओ बच्चा, बाबा का चरण धरो, तुम्हारा कल्याण निश्चित होगा। अरे मैडम जी, काहे मारत हो बाबा जी के? बाबा जी काहे मारत हो मैडम जी? अरे पगलेटवा, हमहू बाबा कहत बा। अरे पगलेट, हम तो मैडम हई, ई एकदम से पगलाई गवा बाटे पगलेटवा। मैडम जी, ई पगलेटवा के है? अरे पगलेटवा, तई पगलेट है, मुड़वा जिन गरम कर ले, बहुतई, बहुतई मारब तोका आज हम। मूड खराब कई के रख देली, एकदम से पगलेट बाटे। मारवा तू हमें? इसी अच्छा दी लड़के भाई दोनों हैं। मैडम जी, तोहार मुड़वा जब इतना गरम बाटे, त हमें मारत काहे खाऊ? बताए हो तो गहो हम पानी ले आए हो, तो डाल दे, तोहार मुड़ ठंडा हो गयो होते। अच्छा, एक मिनट, बच्ची, बैठ, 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 बैठ। ऐसन हो ना, कभाव, कभाव ना, हमहू भुला जाई है। हम ना सीधा हुई पर्चवट लिखे चालू करी है। हमहू है भुड़क करई, का करी? लड़कियों तू सब एकदम सही है, मन के मिला है। ए ना, दोनों देख के बैठा। आउ भाई लड़कवा एकदम ही हो पगलेट है, का कुछ बोलता ही नहीं बा। एक दिन न लड़किया हम बाजारे गए, पता चला कि ना हम आपन परचवई भुलाई गए। ला, तोहस बड़ी मैडम जी हम बहुत बड़ी मैडम जी भुलक्कड़ हैं। भोला भुलक्कड़ मैडम जी की जय। जय भोला भुलक्कड़ मैडम जी की जय। चलो घरे। इन्हन का, इन्हन हमें पागल बनाई चला गए। हमहू चली।